मुझे अपनों ने लूटा कि गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहाँ डूबी, ए भैया। जहाँ पानी भैया। बहुत कम था। सुनो यार। का हो? नमस्ते भैया। हाँ, नमस्ते। कहाँ रहे? कब आए हो? पता नहीं चला। अब्बे तो भाई ना आए, नहीं बताओ। ये खेतवा हमारा हक है कि ना है? खेतवा में हक है का? हक है ना? हाँ। तो ये 5 बीघा तो काहे बैठाई? अब ना रहे हो तो अपने तो केहरा बैठो, ना झोरा को तो बैठा ही लिया। कौन आ गया ना? फोन लगाए पूछो को बाजी तो तू? लगाए तो रहा। कहिया लगा रहा तू? लगाए ना तो केहरा के। खेतवा में कैसे बैठाए हो यार, ये पूरा 5 बीघा आपकी? जाओ, जाओ खाना। जाओ ना, बलिया अपना धरो। बलिया अपना धरो, बलिया। खोस देब मुँह में। कहाँ बैठ गया? ठीक है, खोसो। खोस देब मुँह में, मुँह खोसो ही लियो। आयो दादागिरी। और बड़ा वो समझे हो भैया, कमाए का है? तो कमाए का है तो जाओ, कमाए का है तो, ठीक है? ज्यादा हम उ ना करो, बैठा ही दे। बलिया को ना दे दे, छोड़ो यार। छोड़ो ना, चार जन को बलिया ना धर दिया। बलिया ना धर दिया। बलिया कैसे ना धरो को। रखे ना। धरो तू। सब जौन बैठा है, जौन पूरा खेतवा, ये सब छोड़ो। समझो। हाँ, ना समझो। का ना समझो? ये भूसा खाई। मार दो अब। मार ना दिए। तो हमें बैठाओ जो ना। ना, ये बलिया धर, ये बवाल कर लिया। हम बैठाओ तो छुओ। काट डारब दांत में, सब अलग कर दिया काट के। ठीक है, कर दो। अरे, तू जा। तलवार लेके आया है। अब देख लो। तलवार लेके आ तो कहाँ बहुत बड़ा बात है। ठीक है। एको बलिया देखे तो हम तो मार के लौट जाओ पानी में। तुरंत लौट जाओ। बहुत तो बैठा है। मार, मार, गलत आही है। जबरदस्ती करबो तो भाई। जबरदस्ती? हाँ। वह कमवे करे जबरदस्ती वाला यार। जबरदस्ती करी। जबरदस्ती वाला कमवे तो करे हो। मने और लियो 5 बीघा में चुप्पे बैठा है, जैसा बैठे धीरे धीरे हम कुछ ना कहीं, बस सब अपने हेलो। कराए जाते। आप प्रधान का बुला लो तो प्रधान का। हाँ, प्रधान का बुला लाओ, प्रधान को वही सुलह कराओ सब। प्रधान और वही जाहिल वही लागे, जब हो जाए बंटवारा, कहे ना तो वो कहे, "रहने दो यार, रहने दो।" बहुत बड़ा बना रहे, आवत है। स्मार्ट बना रहे। जो तो ना बैठा प्रधान, चलो। प्रधान तो अइबे करिए, चलो तू। शहर पा है तो बहुत बड़ा है, चलो निकलो। शहर से का हुआ कहूँ? का होई गयो तोरे लोग? हाँ, नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। और का? का भाई अनिल? अरे देखो प्रधान जी, पूरा खेतवा एनाए रहे, हाँ। परती पूरा छूटा रहा, परती रहा पूरा। हाँ। तो इनसे उनका फोन किया। देखो तो मिठाई बोला था। मिठाई नहीं बोले। इनका। फोन अरे करें। बोले दियो, जिनका पहले हाँ, बोले दियो। बोले, हाँ, बोले। हम फोन किए, हाँ। गाना कुछ जोताए थे, पैसा 3 साल से पड़ा रहा है, कोई ना कुछ ना बैठा हाँ, है। वो तो पड़ा रहा, हम देखते रहे। देखते रहो ना। गाँव रहो, करत रहो, हाँ, पूरा खेल। तो कहा तब ये का कहा ये कहा रहे कि हम ना जोताए थे, वो गाँव में मुझे नहीं, इंग्लिश मारत है, गाँव में मुझे नहीं जमता, उधर ये है, हाँ। वो है, मैं सब खेती ये वो ना है, ये मार। चुप जाओ, पहले एक जन के सुनाई दियो, फिर बोलो। तो यार, प्रधान केकरे ओर से हो यार? अरे यार, हम दोनों जन के ओर से हन। हाँ, तो दोनों जन के बात सुनो ना यार। वो पहले तू बोलो, का नाम है, हम ये गाँव में ये है, वो है, गाँव में नहीं रहूंगा, खेत नहीं लूंगा। तो भैया, आपकी 3 साल बाद हम जोता डाइन पर लेवा करान। हाँ। 7000 रुपये लेवो कराई दिए। तो बैठाई के पूरा? तो बैठाई के, तो हिस्सा मांगत है, हाँ, हिस्सा मांगत। कमाई का। हाँ, कमाई का है। हाँ, बोलो। भौकाल दिखाओ, ये बताओ, ये बताओ, घरा हुए रहे, अब रेहरार परा रहा हुए, जोताई अब बैठावत हैं, बैठोरी के टाइम है, हम ठीक है, बैठावे ना है, बाकी तो बैठाए, ठीक है। आज ये कोनो जरूरी रहा, पहले काहे ना आयो? अब आज इनका हमार टिकट हो क्लियर भया, आज पहुँचे ना घर हम। हैं? तो फोन नाहीं करे के चाही कि आई थन खेतों के बंटवारा करे के है? ई के का करे के चाही? तोहे करे के चाही। मैं कैसे करे के चाही? जब ये नहीं बैठावे के रहा तो कैसे अरे यार, जैसे तू हमार रहा तो तार रहा के अरे हाँ। चुपो भैया, चुपो ही। पूरा खेतवा हम ही जोता इनको लेवा कराए, ठीक है? हमसे बोले के चाहिए, एको बाजी कहो कि पैसा भेज दियो। नहीं कह रहे हैं। नहीं कहने। ए, ए, ए। देख लियो, देख लियो। देखो। भैया, झगड़ा ना करो यार, यार, कौन तनको डर ना है, यहीं खड़ा है ना? डर ना, ये बहुत बड़ा वो बनता है, यहाँ से बहुत बड़ा तीस मार खान। ये मटिया में लथिया दे, पकड़ के मुंह दे, मटिया में। खोज दे मुड़ा वहीं पे। चुपो, चुपो। का खोज दे वो? इधर तो बड़ा भाई हो। बड़ा भाई का। इधर छोड़ो, लड़ा झगड़ा ना करो। तू यही लागे बंटवारा तुम्हें चाहिए? हटो, प्रधान दिमाग। अब्बे, अब्बे, दोनों जन का मारब अब्बे। मारब ना ही है, अब्बे, हाँ, लेकिन बढ़िया अब्बे, दोनों जन का मारब ही बांध के अब्बे। ले आओ लसरवा तो। ये पूरा हम मरेन मिटन। इधर सुनो, इधर। बैठाई के तब कहते यार, मरो मिटो जहाँ जोन करो, हमार 2.5 बीघा खेतवा दियो। अब तू मरो मिटो से नहीं मतलब है अपने। इधर सुनो, अब बैठाए लीनी उन्हें, तहार भाई हुए, छोट, बैठाए ली। जोतवाए दे प्रधान पूरा खेतवा। सुन लियो। पूरा खेतवा हम जोतवाए देबे। अरे खेतवा ऐसे कैसे जोतवाए देबो? कैसे जोतवाए देबो? रुको यार, ए। या भैया झगड़ा ना करो यार। लफड़ा उफड़ा ना करो यार, ए। बहुत है यार। खेतवा कैसे कौन चीज? लफड़ा ना करो यार, ए। रुको, रुको। अरे, ए, अनिल, रुको। रुको। अब सीएम कट मार जाओ यार, पटवारी बुलाओ, दे लागे। होबे करे, कट मार तो जाबे करे अब सीएम। हमें सब का झगड़ा है। अरे यार, ऐसा झगड़ा रुको, ये लागे, ए, सीएम कट मार जाओ, इधर सुनो, ए। अब देख लो, हका तो उनका कट मारना है, नहीं बनिया जा रहा। तो कट मार के कहा तो जाके। शहर ना हुआ, गाँव हुआ। गाँव हुआ? हाँ। रुक जा, रुक जा, पटवारी बुलावे जो हमें, और ये लागे हम बंटवारा करवाए दी था। तो धनवा, हाँ? धनवा, छोड़। पकड़ो, ए। पकड़ ना। धनवा यार, पैसा बैठा है। हेलो। हट। भाग बे। अरे कहाँ पटवारी, यहाँ आओ तो गाँव पे। आओ, जल्दी आओ। गाँव में डरबो। बहुत बड़ा हुआ ना, भाई, ये देख, खूंटा खाली ना। ए, ए, पटवारी बुला लिया ने। ये खूंटा, खूंटा, ए, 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 का यार, अब झगड़ा कर दो यार। चलो, छोड़ दे, निकलो। प्रधान। अरे निकलो तू। प्रधान, छोड़ दे, अरे हम बंटवारा करवाई दो, निकलो। निकल, बंटवारा हुआ था, तोर का बंटवारा चाहिए कि ना? लड़ाई झगड़ा ना करो। हाँ यार, पटवारी हो। तोर का बंटवारा चाहिए बस। हाँ भैया, बंटवारा करवाई दी थन। हाँ। ई पूरा खेतवा नापो, हाँ। और दुई इनका दियो, दुई उनका दियो। दो ना, ढाई, ढाई, वो तो 5 बीघा है। 5 बीघा है? अपना हड़पे तो हो, 1 बीघा है। अरे यार, हड़पे का जब दुई चारे खेतवा ही दिखत है, तो ओमे दुई दू ले लियो। ना, यो का चलो नापो, 5 बीघा है भैया। पटवारी नापो, तू क्या नापो? क्या नापो पहले? 1 बीघा हो, बेच ना डाल, जाओ। रुपये बनाओ, रुपये बनाओ। नापी भैया, नापी हो। नापी। 4 बीघा है। चलो। देखो भाई, मनो खाता 5 बीघा के, 5 निकल के आई। अब जौन है, जौन बंटवारा हुई, आधा आधा। जाओ, ये भैया, नापो। डाल रुपये मनवा 1 बीघा भाई। नापी ना भैया, ए। अरे यार, झगड़ा ना करो यार, नापे देबो कि झगड़ा करबो? ना। शुरुआत से बेईमानी करे आई। शुरुआत से बेईमानी करे। यार, ए, खत्म ना कोई भी हो कि झगड़ा कर भी हो। यहाँ आओ, ए, यहाँ आओ दोनों जन, चलो, आगे। चलो। आओ, यहाँ आओ, ए, केन नपवाई दी थन, आओ। चलो, केन नपाई भाई। आओ। बस अब कहाँ जाबो गन्ना? गन्ना हम तोड़ दे। अब भैया, ई गटवा तू ले लियो, मैं ले लिया, और अगवा ये गटवा हमें चाहिए। बस देखो, गटवा हमें चाहिए। ठीक है। क्या है भैया? यम्मे उम्मे का फर्क है? ये हमें चाहिए तो मिला। अरे, तार छोट भाई, वही है, देख दियो ना। अरे, ऐसा कैसे दे दिया? छोट भाई, वो तो मैंने जब का बड़ा इज्जत करे, देखो, कितना पूरा पूरा मटिया का रहा है, तो का, तो का। देखा जब इज्जत नहीं करत लफड़ा करत हो। लफड़ा करत हो, प्रधान जब ही खड़ा है, अरे, बगी वाला ये नहीं कह दियो यार। जब बगी वाला नहीं कह दियो। अरे, दे दियो भैया। पटवारी हो, परदेस रहत है। पटवारी हो। परदेस रहत है तो का करी है, बगी पटवारी हो, तू चुप हो, तार काम है नापे। ठीक है? अच्छा, ये बताओ, प्रधान जब यहाँ खड़ा है, तो तुम्हें कौन जरूरी है लफड़ा करे? जब लफड़ा करे रहा तो का करे बुला लियो मैं? लफड़ा करो, जाओ। प्रधान जी, लफड़ा नहीं किया। हम बंटवारा करवाए दी थन, हम काट ली थन बैठा है, गंदा दइए। अब जब वो नाहीं मानत है, मारपीट जोतवा दिया, ज्यादा करबो तो जोतवा दिया। अब उनके हिस्सा है, वो जोतवा दिए चाहे हाँ, तो अभी तक कहाँ रहे? बात तोहरो सही हुआ तो हम पूछे, लेकिन उनका हक है। पैसा जो जोतवाई दी, बीवा बोई दी, उनका हक है, तब कहीं मैं नहीं आऊंगा। पटवारी हो। तू जाओ, झूठ ना बोले, झूठा, झूठ ना बोल ले। जाओ। झगड़ा करत हो यार। जा तो लसरवा बांधी तूने। बड़ा झूठा है। अरे रह जा यार, अरे, बड़ा झूठा है। अरे, 4 बीघा, 4 बीघा बताए माँ। अरे चुप हम यार। आओ, आओ, नाप दी था इसे, आओ। हो जाए फैसला सब। ए, अब पटवारी हो। नापी दे भैया। हाँ, नापो, नापो, ए। नापो, नाप आओ, जाओ, जाओ, दोनों जन नाप के आओ। भैया, 5 बीघा चाहिए, एको खेत अगर बेईमानो या कुछ करी ना, तो उनके हम बलियाए डालब। 5 बीघा खेत रहा है माँ। ये सही बेईमान बे, सही बेईमान बे। हट। ए भैया, ए, नप के खत्म हो जाए, नापो बे। अरे नाप यान भैया, नाप, हाँ, नाप यान। 4 बीघा है। 4 बीघा है। 4 बीघा है। 4 बीघा? हाँ, 4 बीघा गायब कर दी। क्या गायब करा? अब बेच डाली नहीं। गायब करा। कैसे घर के रहा? हम रहन घर। अब घर नहीं रहे, अब जानो तू। जो बाकी पैसा पे मनवा का? कितना रहा? कितने नमो कितना रहा? दोनों जन के नमो रहा ना? तो बेचे जाने, बेचे दुकान बेचे, तू से का करे? तो 1 बीघा हवा, तो उनका कई बीघा हुआ इनका? 1 बीघा हुआ, ये 1.5 बीघा। तो बेच के कुल पूरा माटी पटवान कुल करान, ठीक है? कितना रुपया लाग गया माटी पटवान? हाँ? अरे हमसे कहा रे, बेईमानवा? 7 लाख रुपया लाग। ये 7 लाख माटी है खाली। हाँ, पटवाई लाग। 7 लाख रुपया। घर बनवा, अपनी बिल्डिंग बनवा। हाँ। एमने? हाँ, हाँ, प्रधान जी। बेईमान डाले का यानी कहाँ बैठा है? ए, दीपू देख लो। दोनों जने सुनो, लड़ाई झगड़ा ना करो, दोनों जने सुनो। जौन है, बराबर से बंटवारा कराई लियो, अब जौन बिक गए, ओकर बात खलास करो। अब बेईमान तो बेईमान। 2-2 बीघा बेईमान का बेईमान। हमार बात सुनो। बहुत बड़ा बेईमान है, 1.5 बीघा नहीं दिया गया। ऐसा कैसे 1.5 बीघा दिए? देखो दीपू, सुनो। बेईमान सबसे ज्यादा तू। ए, चुप जाओ ना, अब बहुत मारब दोनों जन का, अब चुप हो। अब जौन है, वही में आधा आधा बांट लियो। अब जो का करिन, बेचिन का करिन, पहले काहे नहीं बंटवारा करे तब? जब वही कहे ना, यही मुँह वही कहे ना, कह रहने दो, बाद में कर दूंगा, जीता एकदम फार्म में रहे यार। अरे तो बहुत बड़ा यार, हुआ, रहो परदेस रहो, तो परदेस का, परदेस का यही गया ना, जब घर बटाए तो वही जीतो रहा, वही जीतो रहा। सदिये दिन बांट ली, सदिये दिन मेहरू आई ना, पता नहीं का सिखाई दी, सुबह बांट ली। हाँ, तो हमें जान का बेईमानवा। और इनके सदियों भी नहीं बोआ है। बेईमान हो, सबसे बड़ा। सदियों नहीं बोआ है, खाना वाना का खाते हैं? हाँ। कौन खाना? हाँ? बनाए बनाए खवावत हूँ। कहा थे कि वहाँ तो कोई बताओ, दिवाली मरबो की थी? आई? बताओ, भौजाई कोई मारत है यार? के का मारन? भौजाई। एक दाना बनाए खवावत थी, लेके भाग गए शहर। के लेके भाग गए था? नहीं। झूठा ही रे, तो झूठा। झूठा कहीं तो बोले। ए यार, का यार, समझा रहा था यार? ए, पटवारी नाप्यो? नाप लिया भैया, हाँ। 2-2 बीघा ले लियो। 2-2 बीघा बताओ कौन कौन हुए? बताओ। अब ये हुआ, वो हुआ भैया। ये दुई ठो दीपू ले आए कि ये ले आए? ये वाला हम लेबे। अब 1 बीघा हम जौन पैसवा पे जी, वो आधा कर दे दिया। जो खेतवा पटवाए हैं, ओकर पैसा कहाँ दे? कुछ ना है, जौन है ओकर हिस्सा दियो, खलास। कौन सा? हाँ, हिस्सा ले लियो। कई लाख के बेचे रहे मनवा के दवारी? इधर आओ, इधर। यहाँ आओ, यहाँ आओ। इधर, इधर, इधर आओ। यहाँ आओ, ना कुटवाई देना करना। इधर आओ। अरे, यहाँ आओ, छोड़ो सब। इधर आओ। अरे, बेईमान साथ लाग रहे हैं ना। चलो, का है? इधर आओ। दीपू के ई हुए, ई हुए, और अनिल के दोनों के पीछे हुए। ठीक है? नहीं यार। अगवा के चाहिए तुम्हें? हाँ। हम ना दे देवा कमा का। हाँ? कहा जाए? अरे तू, इनका काट वाट डालो। अरे तू कमात है यार, तोहरे ये कमात है यार। यार, दे दो अगवा वाला यार। नहीं यार, अरे छोड़ यार, अरे दे दियो यार, दे दियो, मान जाओ। हाँ, सुनो, देख लियो, गाँव के प्रधान उधान थोड़ा बात रखो, छोट भाई हुए। लेकिन यार, ओका इज्जत अरे, तोहरे बना है यार, तोहरे बिल्डिंग बना है। शादी ब्याह ना है भाई, जब शादी ब्याह होगी तो वो समझ जाई। देश परदेश में रहे वाला यार। यार, नहीं करे, कहाँ गए? यहाँ आओ, यहाँ आओ। अरे, तो गोटी डाल लो, गोटी डाल लो। यहाँ आओ। अब नाप देना है। अगवा के तुम्हें दे दिए थे। ठीक है? और एक ठो पिछवा के दे दिए थे, दोनों पिछवा के। नहीं ले रे, बेईमानवा दिए, दे दिए तो होगा। ए मर्दा, वो दीदी तो कपड़े। अरे, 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 देख लियो, छोट है, देख लियो, है कि नहीं, इज्जतिया पहले करे हो ना, तो खेतवा का हम ना लेता, नहीं तो इसको ना लेता। इधर देखो, इधर। दोनों बीच के हुए, इनका लास्ट, लास्ट के हुए। एक किनारे ले नहीं, और एक ताल के तरफ। अब कहूँ ट्रैक्टरवा हलवा दियो वैसे से। हाँ। तो तहार बीच का ट्रैक्टर तो कैसे ले जाबो तू? हम किनारे ले जा, प्रधान के कौन से ले जा? कैसे, कैसे ले जाओ? ऐसा कैसे? चलो, जब वही जैसे लेके जाइए, बंटवारा हो गया है, ठीक है? हाँ, अब और लड़ाई झगड़ा आप ना करो, ठीक है? चलो, गले मिलो, हम ना आए, हम ना आए मिला, गले मिलो, हाथ मिला लियो। अच्छा, बहुत बड़ा भाई, अच्छा, मिला लियो। शहर रे, शहर। हाँ, गले मिलो, गले मिलो, गले मिलो दोनों भाई, गले अरे, मिल लिया यार। मिल लियो, मिल लियो। हाँ। चलो, मिलो। गले। चलो, भाई। चलो, भाई, यार, बंटवारा तो है, चलो। चलो। चलो, लड़ाई झगड़ा ना करो। बैठाई तो ली। खेतवा बैठाई लियो, चलो। बैठाई ले, बेमनवा। बैठाई ले। बेमनवा माई, मैं बेच खाई ली पूरा। जा रे बेमनवा, जा, जा, अब ना ता कैसी। जाना चला के ओके काट बहाई दिया भाई, बलियाई दिया भाई। ज्यादा करबे तो।